जान, हमार सोना, हमार प्यारी वाइफ, तू टेंशन काहे के लेत हऊ? हमार पूरा बाटे ना परिवार, तोहरे साथवे हौ ना। तोहार परदेस पैसा कमाए मुंबई जाए जरूरी हउवे का? तू हमरे साथे नाहीं रह सकता? अबे हम सबे के शादी का दिने कितना भा हउवे, जौन तू हमें छोड़ के जात है? अब अरे हमार जान, अब नया नया शादी भ बाटे त का भ, अब पैसा ना कमाब त आपन घर कैसे चले, बतावा तू ही। हमें तोहार बहुत याद आए, हम तोहरे बिना कैसे रह पाइब? तू कबो एको बार सोचे है हमरे बारे में? हमें अकेले छोड़ के तू जात है। त चला माई बाऊ भौजी, अब हम निकलत है, ट्रेने का टाइम होइया हउवे, तू हमरे सबके दुलहिन का ध्यान रखू। अब हम वहीं पहुँच के फोन करब, अब लेट होता, अब हमें जाए दा, आशीर्वाद देत जा सब जने। अरे हमार राजा बेटवा, इहे कौनो कहे का बात हउवे? ई हमार सबका आशीर्वाद त जिंदगी भर तोहरे साथ रहे बेटवा। अब तू जल्दी से जा, नहीं त ट्रेन उरेन छूट जाए। और दुलहिन उलहिन का टेंशन मत ले, दुलहिन हम संभार लेब। अरे हमार मतलब हउवे कि हम सब संभार लेबै, तू टेंशन मत ले। अरे देवर जी, तू टेंशन काहे के लेत है? तहार भौजी अबे जिंदा है ने, तू टेंशन वेंशन मत ले। अब तोहरे दुलहिन के हम सबे बहुत अच्छे से ध्यान रखब, तू टेंशन चिंता मुक्त होइके जा खाली। ला बाबूजी, खाना खाए ला। अरे पतोहू, तोहके देखित ह त हमार पेटवे भरी जात है, अब का खाना खाई समझ नाहीं आवता। अरे ई का बाबूजी, तू त हमार झूठे ही तारीफ करत रहत है, जब देखा तब तू हमार तारीफ करत रहत है। अरे डार्लिंग, तू चीजे ऐसे हऊ, तोहके देखते ही हमें जवानी का दिन याद आई जात है, एकदम मूड फ्रेश होइ जात है। तू चीजे ऐसे हऊ, तब हम का करी? अरे ई बुढ़वा कहीं हमसे प्यार त नाहीं करत? चला, प्यार करते हुए त का भा, वैसे हो हमार हस्बैंड जी बाहर गए हैं बम्बई पैसा कमाए, अब बुढ़वे से काम चलावे के होए हमें, का भा त? अरे ओहरिया मूड़ी कइके का सोचत हो डार्लिंग, तनी मुहवा हमरे ओरे घुमावा, तब त देखी तोहके। अरे कुछ नाहीं सोचत है ससुर जी, हम ई सोचत रहे कि तू अपने जवानी में कैसन देखात होबा, बहुत हैंडसम देखात होबा ना? बहुरिया देखात नाई बाटे, कहाँ ग बहुरिया, तनी बोलाई त। अरे बहुरिया, ए छोटकी बहुरिया, कहाँ गए? तनी आवा त, तनी काम हउवे। अरे बाप रे, ई बुढ़वा का बुलावत है हमें? लागत है कोनो काम पड़िया का, दिन भर खाते रहत है। हे भगवान, अरे बाप रे बाप, कितना सुंदर हार हउवे बुढ़ऊ। तू हमरे बिना लियाई है का? इतना सुंदर हार त हम आज तक नाहीं देखे। तू हमार कितना ख्याल रखत है। अरे डार्लिंग, तोहरे बिना त लियाए है, पूरा 60-70 हजार का हउवे, पूरा आपन सोने का घड़ी बेच के तोहरे बिना हार लियाए है हम। Thank you very much ससुर जी, हमरे बिना ई हार लियावे के तोहर धन्यवाद। अच्छा बहू रानी, आज हम तनी बजारे जात हई, त तू हमरे साथे बजार चलबू का? थोड़ा काम हउवे, तब चलबू? अरे काहे ना चलब ससुर जी, तोहरे साथे है त हम जरूर चलब। तू हमरे बिना इतना महंगा हार लियाया है, अब तोहरे साथे त हमें चलहिन के पड़े। अब तनी रुका, अपने मोटकी भौजी के कह दी तनी घरे का पूरा काम वाम कइ नावे, हम तोहरे साथे घूमे जात हई त पूरा काम रह जाए, तब बूढ़ा चिल्लइहैं। अरे भौजी, ए मोटकी भौजी, भौजी हो। अरे का भा छोटकी, कैसन इतना चिल्लाए के बोलावत हो? कुछ काम वाम हउवे का? और कैसन ससुर जी इतना महंगा हार लियाए हैं? अब जीजी देखा, तू ज्यादा पूछ पाछ मत कर, अब हमें और ससुर जी के थोड़ा काम हउवे, त हम सब जात है, अब थोड़ी देर में चला आउब। हाँ, अब जौन घरे का कुल काम हउवे तू कइ नाव जब तक हम आइब। देखा, दुइये महीना भा शादी भय और चल देहेन ससुर के साथे घूमे। अच्छा बहू डार्लिंग, हम तोहसे एक बात कहे चाहत है, तू नाराज तो न होबू? अरे कहा कहा, काहे के ना कहबा, जौन कहे के हो तौन कहा। अब का कही, अब I love you जान, हम तोहसे बहुत प्यार करत ही, I love you. अब जवान रहती तो हम तोही से शादी करती, बस इहै कहे के रहा तोहसे। अरे ई का कहत है ससुर जी, अब हम तो तोहरे लड़िका से शादी कइले है, अब पहले पता रहत तो तू हमें इतना मानत है तो हम तोही से शादी कइ लेती। अब मन कौन पूछे वाली बात हउवे? अरे पतोहू, कहाँ रहू? हम कब से तोहके ढूंढत रहे, कहाँ चली गई रहू? कुल काम परा हउवे दुआरी के। अरे अम्मा, तू नाय जनतू, हम जौन बात जानित है, अबे बताए दी ना, त तोहू हैरान होइ जाबो, हाँ। अरे का भा पतोहू, कौन बात? हमहू के बतावा, हमहू के पता चले। अरे अम्मा, और जौन हमार देवरनिया हौ ना, ऊ और बुढ़ऊ सोने का चैन लेहे रहेन और कनिका गहन साइकिल से कतौ गए हन, और हम जब पूछे त कुछ जवाब नाय दिहिन, और हमें कहत हन कि तू घरे का पूरा काम कइ नाव, बतावा। अरे, ई का कहत हो? बहुरिया और बुढ़ऊ कतौ गए हन? अरे, जल्दी चला, ओके रोके क होए। बुढ़वा त एक नंबर का छिनरा हउवे, बहुत हरामी हउवे बुढ़वा, तू नाय जनतू। अब तू सबे का जनबे करत हू बुढ़वा के बारे में। चला, नहीं तो ऊ पता नहीं कौन करम कइ नाए। तू माने के पड़े, तू हमें प्यार त बहुत करत है, आय? अब हमें त पता ही ना रहा, तू हमसे इतना प्यार करत है, बतावा।